अम्मा, हम 4 बजे उठि गएन है। अब चन्नी मोहारा बहारन, बर्तन माजन, चौका दिहन, फिर भैंस भिड़ायन जाए कहिया, फिर नहायन, पूजा किहन, तो अम्मा समय लाग गए। अब आज कुल पिछोरा छोरा कुल बहुत गंदगी अस रहा, उहो कुल साफ करेन बाटे, तो अम्मा समय लाग गए, यही मारा हमें देर होइ गए, लेकिन अब हम बनाए होइत बाटे। हाँ, हाँ, 4 काहे, 3 बजे बताई दियो कि हम 3 बजे उठ गए बाटे। काहे से हम देखेन तो रहा नहीं, अब ना हम जानेन कि तू कै बजे उठी बाटे, तो जै बजे मन कहे तै बजे बताई दियो। कौन है फलानी देखत ही रही? अब जागी तो कितना तुहें जगाए के बताई दीन करी अम्मा कि हम कै बजे जाग गएन। हाय रे दादा, हाय रे बपई, तहार एतना हिम्मत, तहार एतना हिम्मत कि हमें सोत में तू जगइबो। गलती होइ गई अम्मा, अब ऐसा नाई कहबे। हाँ, हाँ, गलती तो होइ गई, तो का तोहरे माफी खमा चार डाली? तोहर माफी हमरे के काम कहिया? मम्मी, हमहू के चाय पकौड़िया दे दे, खाई ली। अच्छा हे, इज्जत संभाल के जाओ बहिरे, जाओ ऐसे भागो, जाओ बहिरे। अब कहो मोटका, ई जुतवा चप्पलवा पहिर कहिया भीतरा चला आवत है, तोहर अखिया दिदवा फूट गा है, देखाए नहीं पड़त बाटे, ऐसे तू बनाए खवावत हो, ये चाय पकौड़ी खाए वाला भई बाटे। खबरदार, हम जतना कही वतने हुए चाही। जाओ भैया, जाओ, बहिरे चला जाओ, बोलाइब ना, तब चला आयो। हमरे भूख लाग बाटे। कुछ नहीं खाए ना मम्मी, चाहो नहीं दिउ बाटे। जाओ बहिरे बैठो, बोलाई थे बेटा। जाओ, रिसियाई जात तू तनी घरी महिया, दादी के बनाए ना खवाई दी, तब तुम्हें बोलाई थे अब। का करी भैया बहिनी बाबू लोग, हमार आपन सास होती तो तनी दया आवत, इनके तो बिल्कुलै नाई दया आवत है। नान भरे के लड़िका भूखान है, मम्मी चाय दे दो, मम्मी पकौड़ी दे दो, लेकिन वतनै देहे रही नाप कहिया, बनाए दिहन, पूरा थरिया उठाए ले गई, तीनों परानी खाए लिहिन, लेकिन हमरे तीनों परानी के बात नाई पूछिन, खाली हम कई के दे दी बस। लेकिन चलो, जौन भगवान करत है तवन अच्छा ही करत है, कहियो हमरो दिना लइहैं, ऐसन बात नाई है। अरे भैया, ए भैया, देखो हमार बच्चा दिन एतना चढ़ी गए, 10, 10:30 बजत बाटे, अबहीं तू उठो नाई, उठो, देखो भी नौखा होई गए। ए भैया छोटकन, अरे उठतेउ हमार बच्चा, जातेउ तनी टहर घूम अउतेउ, हवा पानी बदल जात तहार, तू तो ऐसे परा बाटेउ। मम्मी, ठंडी एतना तेज बाटे, सुबेरे सुबेरे परेशान न कियन करो। हाँ, नहीं तो। उठो हमार पुताऊ, उठो, चाय नाश्ता कइ लियो, कुछ पकौड़ा देखो बना है, ब्रेड पकौड़ा और चाय बना है, उठो खाई लियो पी लियो। अरे वाह मम्मी, ई पकौड़ा और चाय और चिप्स रोज भूज तली जात है। नाही रे बक, हम ओतना सामान देइत है, जेतना हमरे तीनों जने खाए भरे खाई जात, थोर बहुत बची जाए बस, ओसे ज्यादा हम नहीं देइत होइत है। पकौड़ी बनवाएन बाटे, और पूरा अपने आँखी खजूरे बनवा के मंगवा लिहन तुरंत। अपना खाए ना, बिट्टी खाई सब, तारी हिस्सा धरा है। अरे, तू नान भरे के लड़िका हमन के, वका नाई हम देइत है, तो हूँ डकाई कवन बात करत हो भैया? अच्छा ठीक है मम्मी, जाओ, 2 मिनट बाद उठित बाटे। अरे वाह, हमरे सोना फोन करती हैं। हेलो। हाँ बोलो, तीन चार दफा फोन करन, फोनवा काहे नहीं उठावत बाटो, कहाँ धइ लिहो फोनवा? अरे यार, धइ नाई लिहन, सुअवत रहन, अबहिन मम्मी आके जगाई बाटे। ठीक बाटे, नींद बहुत तेज आई रही। अब जा 2-2, 3-3 बजे भर बात करब, तभी बताओ, 10-11 बजे तक सोइब नाई। आज हम 4:30 वार बजे सोएन बाटे। अच्छा, तो तू ई बताओ, बतिया केसे करत हो 3-4 बजे तक? अरे सोना, बतिया तो तुही से करी था, और केसे करब दादा, और हमरे किए है। तभी बताओ, 4 बजे तक तो हमहू तूसे बतुआनेन बाटे कि नहीं बतुआनेन है? हम 8-8 बजे जागेन है, ओकरे बाद गएन है, दतुइन मंजन करेन है, नहानेन है, पूजा करेन है, मंदिर गए रहेन, वहाँ से आएन है, प्रसाद सबका दिहन है, और फिर देखो नाश्ता पानी कई के आराम से थी बैठी बाटी। तोहरे लगे फोन लगाई तो फोनवे नहीं उठावत बाटे। अरे महाराज, इतना हड़काए काहे हो? बताओ काम, बताओ काम। कुछ नहीं काम बाटे, रखो फोन, नहीं बात करब हम तुमसे। अरे यार, काहे इतना हड़काए बाटू? बताओ, सुबहिये सुबही कौनो गलतियो तो नाई करेन बाटे हम। सरकार इतना वही हड़काए बाटू, बियाह के बदिया का करबू हमार? हमें तो लागत है हम घरहू में से ना निकल पइबे, एकदम मेहरारू के गुलाम बन के रहबे। अरे चलाओ, नौटंकीबाजी कम करो, ठीक बाटे। अच्छा ठीक है ना सोना, हम उठ के तनी ब्रश व्रश कैली, मंजन वंजन, चाय वाय पीली, नाश्ता कैली, तब वही लागी फोन करी थे। के रहा रे ई? के रहा, केसे बतुआत रही? के रहा? अरे मम्मी, मम्मी तार पतोहिया रही, और के रहा? कवन पतोहिया? खबरदार, ठीक है, ई पतोहिया, नतोहिया, नतिया कुल ही बहरन रही हैं। घर में हमरे जरूरत ही नहीं है, जाने कि नहीं? अब हम शादी ब्याह करब, अब मम्मी, हम पसंद करी थे उन्हें, उनसे प्यार करी थे, बियाह उन्हीं से करब मम्मी। टंगरी हम फाड़ के ना, खड़ैठा बहाई देब वही लागी। एक बात का जान लियो, हमरे घर में अपने मन से नाहीं चलत वलत है। हम चले नाहीं देब अपने मन से, तुम्हें जाने कि नाहीं? देखा था, देखा था, सऊती का बेटवा हुआ है। और मजाल है कि हाँ, 1 रुपया कमाई हर बार कहूँ भीतर कई दिए, लाई के महीना में थपिया एक हमें पकड़ाई दियत बाटे। और काम करत है जैसे बर्द, अब उनका मेहरारू लल्लर कांपत हैं, जवन दे दी तो तौने खात हैं, हिम्मत नाहीं है कि खाना घट जाए तो दुइ ठो रोटी अपना से पोई लिए, जाने उपास कई लिए हैं, लेकिन रोटी ना पोई गई है। और तू चले हो अपने से ही, अपने से तो घर में सब्जी नाहीं आवत है अपने मन के कि क्यों ले आवे कि कौन सब्जी ले आई, और तू बियाह कई लेबो, मार के हाथ गोड़ हम तूर तार दिए, एक बात तू जान लिहो। अरे मम्मी, उनके बहुत बड़ा मजबूरी है, जो कुल धना तोहरे नाव लिखा है, तो तनिको अगर जबान हुमसिया तो तू घर से निकाल देबो तो बेचारी जइहें कहाँ? कहाँ शरण लिए हैं? के वन्हें शरण दिए? चुप, बिल्कुल चुप, चुप, आवाज नहीं करे के चाही। लागत है एकर दवाई करे के परी, हमें एकर दवाई करे के परी। हम जानत रहन वही लड़का है, नौकरी चाकरी करे लागत, चार पैसा कमाए लागत, तब एकर बियाह थवा हम करित। गाड़ी घोड़ा कुल मिलत, चार पहिया मिलत, लेकिन ये हैजा काटा लागत है कुल डुबोई देई। ला हम तनी रामपुर वाली दीदी से बात करी तो। हेलो बच्ची। हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बच्ची नमस्ते। हमार बच्ची हूँ जौन छोटकनवा के बियाहवा बतावत ही रही हूँ, ठीक है, अपने नंद के बिटिया से हियाँ वका देखवाई करवाई दो बच्ची, करवाई दो, हम असमय बियाह कइ लेबै, ठीक है। पैसवा थोड़े कमे देहे, लेकिन चरपहिया तो देहे ना, चरपहिया दे दिए, कैश दे दिए, और सीकड़ अंगूठी दे दिए, और बिटिया का जेवर दे दिए, और बाकी सब सामान कुल दे दिए, बियाह तय बाटे। हमें 5 लाख नाहीं, हमें 1 लाख दे दिए, कैसो खाली समाज देख लिए बस, बाकी तो चरपहिया देहे तो उहो सब देखी, ठीक है। हम बिहान उन्हें बोलवाओ अपने घरे, हमरे सब आई थे देखवाई करवाई दियो, और बियाह चट पंगनी पट्ट बियाह हम कइ लेई, नहीं तो उ कांड कइ ढारी हमार बहिनी हो। जानी कौनो लड़की से बतवात बाटे, फंसा है कौनो लड़की से हियाँ। रतिया में 2-2, 3-3 बजे तक बतवात बाटे। आज गएन जगावे तो आज बड़ी तेज गुस्सान हमरे ऊपर। जानी हम ऐसे पूछा मजाक में हियाँ कि कैसे बतवात है रे, तो कहा तोरे पतोहिया से हियाँ। हमार बहिनी हमरे तो राम दे बताई थे कि हमरे तब से जैसे हमें सांप सूंघ लीस बाटे। जानी। हाँ दीदी, लेकिन इतना जल्दी कहाँ से वो कइले हैं? जब तुमसे कहत रहन तब तू कहत रहे, "अरे अबहीं 2 साल नाहीं करब, 3 साल नाहीं करबे," तब वहू अपन नहीं चिंता है। अरे बच्ची, जैसे देखो बातचीत करो, ठीक है, ना हो तो उधार कइ दिए, पैसवा बदियम दे दे हैं, खाली गड़िया उड़िया दे दिए और बाकी जेवरिया उरिया दे दिए, बियाह वाली कहे, ठीक? नहीं तो हाथे का चीज पाते होई जाई। छोटकनवा बताई तो तुम्हें पूरी बात, तब समझ में तोहरे नहीं आवत है। अच्छा, तो हमरे बियाह की बात चल रही है केहू से? अच्छा ठीक है, कैश कइ दो, कुछ ना दे हैं, बस खाली घरेलू सामान दे दे और चारपहिया गाड़ी दे दे, और गाड़ी में कौनो गाड़ी दे दे, बस चारपहिया गाड़ी रहे बस। और ओकरे बाद कूलर, टीवी, फ्रिज, पंखा, वॉशिंग मशीन, मिक्सर और घर का सामान कुल देबे करी है, और बेटवा का सीकड़ अंगूठी दे दिए, ठीक है। बाकी जौन है तो कैश जितना हो तो सब बाद में दे हैं। हाँ, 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 हमरे बियाहे के बात चलत है केहू से, लेकिन हम तो बियाह करब अपने सोने डार्लिंग से हियाँ, बाकी केहू से हम बियाह न करब। अच्छा ठीक है दीदी, बतवाइत बाटे, फोन करीत है अब, तब फिर फोन कई के तब लगे बात कई के तब तुम्हें बताइत है। अम्मा लियो खाना खाई लियो, हाथा गोड़ा धोई लियो, खाना खाई लियो। अच्छा ठीक है बच्ची, बाद में फोन करबे। मने ए दुनिया बड़ी मोहगर होई गई बाटे, बड़े भिनौखो बनाई दिए थे कि लियो अम्मा खाई लियो, इतना ना मोहाओ जानियो। अम्मा आज दियर होइ गया, का करी, यही मारा पूछे ना, हम कहन लाओ ले जाई खाना, डायरेक्ट दिए। अरे काव काव बनाए है भला, ना एमहा तेल जान पड़े, ना मसाला जान पड़े, ना नमक जान पड़े। ई कवन मेर के बनाए है भला? जियरा कहत है कि उठाए थरिया भट्ट से बहाई दी मुँहा पर, मुँहा उहाँ फूट ही जाए। अम्मा, थोरे के मिक्स वेज सब्जी बनाएन है और थोरे के सादी सब्जी बनाएन है और वो रोटियां बनाएन है, घिउ लगाएन है, तनी भर सलाद काट के लेके आइत है। ना ढंग के खाना बनावे, ना पानी बनावे, रची के धई देती, इतना तेल मसाला कुल मंगाओ, कुल चला जाता गड़हा महिया। ले, ले जाओ खाओ भौजी। बताओ ले, आज हमारी कवन गलती है? का करे, जितना तेल मसाला रही वही उतना हम तो बनइबे। का करी हम? चले जाओ, चले जाओ, हमरे आँखी के नजर से चले जाओ, चले जाओ यहाँ से। हेलो सोना, कहाँ हो? जल्दी आओ यार, हम तुमसे कुछ बात करना चाहिए पर्सनली। अरे बाबू, आइ गएन, आइ गएन, बस जान लो ये चौराहा पहुँची ही तेली के दुकनिया के। ठीक है यार, लेकिन जल्दी आओ। बताओ, का इतना तो हम मोहाइ गए रहे हो? सोना, हम तुम्हें बहुत मोहाइत है और तोहरे बिना हम रह नाहीं पाइब। चलो आज कइ ली थे शादी और चलो हमरे घरे रहो अब। जानो हमार मम्मी जात ही हमरे लिए दूसर लड़की देखे शादी करे के लिए। जानू हमार। तो कराई दियो, अच्छी बात है, दो दो मेहरारू होइ गई। अरे यार, हमरे बात के समझे कोशिश करो, हम कुछ नहीं जानित है। हम शादी खाली तुही से करबे। और चलो, एक बात के सीरियस लो, यही लागे चलो मंदिर। जानियो, हम खाली मांग में तोहरे सिंदूर डाल दिए के बस। ठीक है, जब ऐसन बात है तो चलो, हम तो शादी करे के लिए तैयार ही बाटी। तुमसे अच्छा लड़का हमें कहाँ मिली? चलो, हम शादी कर ली था। अरे दादा रे, अरे बपई रे, बड़ी ठंडी है, बड़ी बयार चलती है रे दादा। ताप लियो भैया, तू ताप लियो बाबू, ताप लियो, ऐसे हथवा ऐसे कह के ताप लियो। मम्मी, चाह पीबे। बेटा, चाह ना पियो, चाह पिए से पेट पिरात है, ठीक है, चाह नहीं पिए चाही। मम्मी, दादी तो रोज चाह पियथिन। अरे बेटा, वह पुरनिया बाटिन तो डॉक्टर वन्हे कहिस है तू जौन मन कहे तौन खाओ पियो। और जैसे तू बेटा अबहीं छुअट हो तो तू चाह पीबो ना तो तू बीमार होइ जाबो। ठीक है मम्मी, अब हम कब्बो चाह नाय पीबे। का बताई भैया बहिनी बाबू लोग, नान भरे क हमार लड़िका है, का बताई एका। आइ गए रिंकू के पापा? हाँ, आइ गएन यार, लेकिन अब काउ कही, जब आई थे, सुनी थे कि माई तुहिं डटते रहा थी, तो बड़ा तकलीफ होत है हमें। का करबो रिंकू के पापा, महतारी हुए, उनका चार बात बर्दाश्त करे के परी। इहे हुए, हमार सगी महतारी होत तो ई हालत होत है हमरे सबके, हैं? दिन भर काम करी, सब कुछ करी, ना हमार कदर, ना तोहार कदर, ना एक ठो लड़िका के कदर। का कीन जाई, अब वो हमरे बापउ रहे, काउ कही, कुल लिख गए अन्ने। तनी तनी बाती महिया कहत ही, "निकाल देब घर से, निकाल देब घर से।" का कीन जाई, काटो कैसो। का करबो बाबू हो, जौन करम किस्मत में लिखा है, तौन तो होबे करी। यार, एक बात कहबे रहे, तू चली जाती नैहरे, भैया के ले लो, अपना चली जाओ कौनो बहाने से, कम से कम भर पेट खाए के तो पैबू। अरे बाबू, ई तू काव कहत हो? समझत हो तू काव कहत बाट्यो? बाबू, हम एक उपास नहीं, 10 उपास कई के घर में रह लियब। दुई धोती में एक धोती पहिर के घर में रह लियब, लेकिन हम तुम्हें छोड़ के जाब नहीं। जानू, जवन सुख दुख तू उठैबो, उहे तोहरे साथे हमहू उठाइब। हमें अच्छा लागी कि हम नैहरे जाई, नीक नीक खाई, नीक नीक पहिरी, और तू यहाँ परेशान रहो? हमें बड़ा अफसोस है कि हम तोहरे लिए कुछ कह नहीं पाई थई। और हम दरअसल बियाहवे नहीं करे चाहत रहन, लेकिन माई जबरदस्ती कराई दी, काहे से कि हम घर के बाहर करत तो तू घर के अंदर करत हो, फ्री में नौकर नौकरानी पाए हैं, नहीं तो जान लो हम बियाह करित नहीं, जबरदस्ती कइ दीन, हमें माफ कियो तू। नहीं, नहीं, जा, जा, तू चाहो, तू चली जा, तू के बड़ा दुख है। और अन्हा हड्डाहे के, हड्डाहे के बड़ा दुख है। हड्डाहे तू जाओ, घर से निकलो, निकलो, अब हमार तहार जरूरत नहीं है। निकलो ही लागे, निकलो ना, वो तो हम वैसे हमार दिमाग खराब, हम परेशान है। और तोहरे दोनों परानी अलग अपन ड्रामा खेलत हो, नहीं? हाय रे दादा, घर हमार, दुआर हमार, कुल हमार, धन जायदाद हमार। अब इनके सबका हम पाल पाल जीव के काल। वह वाली हाल है कि सांपे के बच्चा पाल ले, लेकिन मनई के बच्चा न पालो। तोहरे सब घर ही खेल खेलत बाटे हो। बड़ा दुख तुहे परत है मोटल्ला, और बड़ा दुख तुहे परत है डाये। अरे ना, ना, नाही अम्मा, ऐसन कोनो बात ही नाही है। हमरे सब केहू के बुराई नाही करा जात रहे अम्मा, कुछ आप सबका नाही कहा जात रहा, बस हमरे सब आपन बात बतुआत रहन। सुबहिया से नहू नाही खाए है, सुबहिया से हमहू नाही खाए बाटी। निकरो हमरे घर से, निकरो, निकरो, तुहू निकरो, तुहू निकरो, दोनों जने निकरो। हमें तोहरे दोनों जने जरूरत ही नाही है, जानियो। उ तो जबान बंद रहा तोहरे दोनों जने के, तो हम घर में परी रहाई दिहन, लेकिन अब हम एक क्षण नाही रहाई देबे, एक क्षण। निकरो यही लागे घर से। अम्मा बताओ, हम कहाँ जाबे? हमरा दोनों परानी कहाँ जाब अम्मा? एक ठो नान भर एक लड़का लइके कहाँ जाई बताओ? जाओ कहूँ रेली मोटर के तरे कट के मरी जाओ, जाओ कहूँ कुआं नारा लइ लियो। ई घरा का बात कोनो उ हुए, खैरात का हुए कि हम इन सबका पाली पोसी खवाई पियाई। अब जाओ निकरो, हमें जरूरत नहीं है, हम एक छिन नहीं रहाई देब घर में। ठीक मम्मी, तोहरे खुशी के लिए तो हम कुछ कह सकित है, तू खुश रहो बस। चला जाए हमरे सब, चलो चला जाए। महतारी, जौन गलती सुस्ती केहन होई तौने के माफी दिहो, माफ किहो महतारी। जाइत है अब। गइन रे मम्मी? हाँ रे बच्ची, गइन, गइन। अब यह जाए के हमरे कलेजे ठंडक पहुँचा है, जब यहन कुल का हम घर से निकाल पायन है। लेकिन मम्मी, एक चीज गलत किहू, 2 महीना ठंडी बचा रहा और 2 महीना के बाद दिन धइ लिया जात भैया के बियाह कहिया, तो अब बियाहवा कइ के लइ आवा जात, तब इनके सबका निकारतू मम्मी, तब ठीक रहा। अब इतने ठंडिया में बताओ, तुहीं खाना पानी बनावे के परी। अरे, तो निकाल दिहन है ना कि 2-4 दिन ठोकर ओकर खाए ले है ना, तब लौट के अइहैं, तो जिंदगी में जबान न खोलिहैं हमरे सामने। चलो ठीक है मम्मी, राहत के सांस मिला, घर के कचरा रहे। देखो कैसन तापति रही, जलाए चैला, मानो इनके बाप गिरवाए दिहिन ना चैला, तापति रही। अरे बाप रे बाप, धधकाए रही धई के। हाँ, अरे वो हुआ के खाए पिए कुल यहीं। चल बेटी, चल, अच्छा चल, चल अपने कमरा में चल, बड़ी ठंडी है। बुलाओ मम्मी के बुलाओ, तो दिखाई नाहीं परत बाटिन, लागत है कहूँ गए हिन का। हाँ, हाँ, चुप रहो, बुलाइत है। ए मम्मी, मम्मी, ए मम्मी। का हुआ भैया, ये मम्मी लेटी ही, आओ। अरे बहिनिया, बहरवा आओ, बहरवा आओ, मम्मी के बुलाए लाओ, देखो के आ है। अरे भैया, ये का हो कइ ढारे हो तुम? भैया छोटकन, ये तुमसे हम उम्मीद नाई किहे रहन बच्चा, ये तुमसे हम उम्मीद नाई किहे रहन। आज चले के रहा लड़की देखा है। ये बताओ, तहार बियाह हम ना करित, हम ना करित बियाह तहार धूमधाम से करित दादा, ई गाँव वाले का कहिए, नाक कटा लियो छोटकन, नाक तो कटा लियो। मम्मी, जौन भी भा हमसे गलती भय, हम अपने प्यार के आगे बहुत मजबूर होइ गएन। और ये सोना हुआ, हम इन्हें बहुत प्यार करीत है, बहुत प्यार करीत है मम्मी, इनके बिना हम जी नाई पाइब। एक नाता जब तू बियाह के सुबेरे कही हुई, तो हम बर्दाश्त नाई कर पाएन और तुम्हें बोलू दिहन मम्मी, और ओकरे बाद हम गएन सोना से शादी कइ लिहन। हाँ मम्मी, सोना और हम जिंदगी में अपने बहुत खुश हई, बहुत खुश हई मम्मी। बस आशीर्वाद दियो कि हमरे दोनों जने के जोड़ी सलामत रहे, ठीक है? और का चाही? ना भैया ना, ना, ऐसन तो हम ना हुए देबै, जानियो, ऐसन हम ना हुए देबै। घर में हम अपने के अलावा केहू के पत्ता नहीं हिले देब हम। हम शादी नाई मानित है, हम नाई मानित है शादी। अब लइका जाओ इनके घरे, इन्हें कह के आवो। देखो मम्मी, इतना नाई परेशान होए चाही दुनिया समाज, दुनिया समाज, ठीक है? आजकल सब अपने मन के शादी विवाह करत बाटे, ठीक है? और लड़के बच्चे अपने मन के शादी विवाह कइने खुश हैं, तो महतारी बाप के जात का है? उन्हों सब खुश रहे चाही, उन्हों सबका। हे कारी के छोकरी, तू बहुत चटर पटर बोलती हो, बहुत बोलती हो, तहार जबान बहुत चलत है। आज बड़की पतोह ना हमार हिम्मत नाई रहे कि हमरे सामने से खड़ी होई जाए, जानो, वो मार मारत रहन हम गिराई कहिया। अब बेटवा के हमार जौन हम कह देत रहन तौन करत रहे, लल्लर कांपत रहे। हमार बेटवा ऐसा एक हड्डी के रहे, और पतोह हमार जौन डम पिलाट रही, लेकिन नाई, कह दिहन इनसे बियाह करे के तो करे के है। हमार बेटवा कह ली सखिया मुन के, कहिस महतारी हमार जौन कहा थी तौन हमरे जिंदगी के लिए उहे ठीक है। और तू बहुत जबान लड़ावती हो, खींच के जबान हाथ में पकड़ाई दियब। अरे मम्मी चुप रह, ये घर में रही है ना तो इन्हें अपन औकात पता चल जाई, चिंता ना कर, सबक हम अच्छा सिखाई दियब। चलो ठीक है, के के का सबक सिखाई तो आगे पता ही देई। अरे यार सोना, चुपाई मारे रहो, रानी बन के रहबू, रानी बन के, तुम्हें कुछ करे के नाई है। अबहिन 1 घंटा गुस्साही, ओकरे बाद मम्मी हमरे मान जइहैं। मम्मी देख कनफुसकी कुछ चलत है, एत्ते आओ, एत्ते एक ठो बात बताई। का हो रे बिट्टी? अरे अम्मा, अपने धन दौलत इतना अधिकार है, कौनो चीज के कमी है? वन्हा एक जनी का निकारी दिहु है, हमरे दुई जनी बचे ना, तो ये चली आई, ठीक है, इतना काम इनसे करावा जाई, इतना काम इनसे करावा जाई ना कि नकुना चुइ जाई। आखिर घरहू में तो केहू काम करे वाली चाही कि नाई चाही? ठंडी बाटे, हम चल के खाना बनाई, चौका बर्तन करब कि तू करबो? अच्छा ठीक है। दोनों जने मिलके इन्हें इतना परेशान करा जाई, इतना परेशान करा जाई ना कि महीना 15 दिन में नहु भाग ले हैं। प्यार मोहब्बत के भूत उतर जाई, चिंता ना करो। जहाँ दिना भरे में ना चार पाँच दाई चाय मांगेन, दुई दाई नाश्ता मांगेन, खाना मांगेन बढ़िया VIP, ठीक है, घर दुआर एकदम साफ चिक्कन चमना चमन चाही, कपड़ा लत्ता धुला चाही ना, ता ये टिक पई है, इनके बस की बात है। चलो ठीक है, तो ये मामला तोहरे ऊपर है। छोड़ दियो तू हमरे ऊपर, लेकिन भैया ना जान पावे, ठीक है, भैया ना जान पावे, इन्हें हम सुख से रहाई दियो। भैया के सामने ऐसन पेश आओ, ऐसन पेश आओ कि भैया जाने कि सब घर भर खुश होइ गए है, ठीक है, मामला सब रफा दफा होइ गए। लेके भागो हमरे घर से, भागो, भागो, लाओ रे। अरे अम्मा, ई का कहत ही? ई का कहत ही? डेराई गयो ना, डेराई गयो। परियंक करत रहन, परियंक। अरे हमार प्यारी भाभी, कितनी क्यूटी है, कितनी सुंदर है। भाभी चलो अंदर चलो, ये हमरे सब पहलवा से बनाए रहन प्लान कि भाभी के साथे भैया के साथे परियंक करा जाई। अरे हमार बच्ची, हम तो डेराई गयन। भाभी देख लियो, ई हुआ रसोई यानी किचन, यहाँ खाना पानी बनत है। चूल्ही पहिया देखो, ठंडी बहुत है, ऐसे चूल्ही जरावा करो, खाना बनावा करो, ठीक है। यहाँ खाना पानी बनत है, आ वहाँ नहाए धोए जात है, वहाँ लेटरिन बाथरूम है, कुल बड़का घर, पूजा घर। अब सवेरे बड़े भिनौखा भाई उठ जाओ, ठीक है, पूरा घर दुआर साफ चिकन कइके, बर्तन वर्तन साफ कइके, नहाए धोए, पूजा कइके, चूल्ही जार के खाना बनाए दियो टेम से, चाय नाश्ता बनाए दियो, अम्मो के दे दियो, हमहू के दे दियो। अरे ननद जी, आपका रसोई देख के तो बहुत अच्छा लाग, बहुत साफ सुथरा है और बहुत अच्छा लाग हमें जौनी लकड़ी पर खाना बनत है, लकड़ी खाना बहुत स्वादिष्ट रहत है। हाँ तो चलो गान्ही वान्ही लगाए दियो आज, और बिहान से बड़े सवेरे उठ के खाना पानी कुल बनाओ। खाना पानी तो बनाई हमार ज्योति, चिंता न करो। इको चावल पकत है? हाँ, हम ही एक लंग दाल छोड़े ही, एक लंग चावल छोड़े ही। मम्मी कुकर के दाल नाई खाती, कहा थी कुकरवा महिया उबल जात है दलिया, और जब भदेली में बनाओ तो बहुत स्वादिष्ट रहत है। तो यही नाते मम्मी खरती भदेली में दाल बनाओ पर तो सबका खरती भदेली में बन जात है। चलो बहुत बढ़िया ननद जी, तो हमहू खरती भदेली में बनाओ। तो ननद जी आज काव काव बनत है खाना महिया? अब काव बनाइब, दाल बनाइब, भात बनाइब, सब्जी बनाइब, रोटी बनाइब। अम्मा कहत रही कि गन्ही लगवाए दे दुल्हन से ताकि बिहान से खाना बनावे। तो एक मारा तुम्हें बुलाई लेन कि आओ गन्हिया लगाए दियो, क्योंकि दाल बनाई थे छौंक के फ्राई कई के, और सब्जी बनाई थे, दो हत्थी रोटी बनाई थे। हाँ हाँ ठीक है, ठीक है ननद जी, दो हत्थी रोटी हमें बहुत नीक लागत है, और उड़द के दाल। ओ सोना। हाँ बाबू आई। अरे सोना, किचन में काव करत रही हो? बाबू, ये दीदी के साथे आए रहन, दीदी लेके आए रहन कुल देखावे किचन उचन, तो बहुत अच्छा लाग देख के हियाँ। चलो यार, आज तुम्हें बढ़िया रेस्टोरेंट में खाना खवाई थे, घर के खाना काव खाबू, दाल भात रोटी सब्जी। अच्छा, तो एकरे मतलब ई छोटकनवा जवन है बहुत मेहर बसुआ है, दहिजरक पूत। और जवन ये गोर्रा आई है उलरत है यहाँ वहाँ ना, हम खाना बनाई दिए बे, बुलाई थे मम्मी के। ए मम्मी, मम्मी हो, ए मम्मी। का है बेटी, का है? का नाई है मम्मी, लेके आइन भाभी के किचन देखावे के लाओ, आज गानी वानी लगवाई दे। जानू, बिहान से अपन खाना पानी बनावे। और छोटकनवा आए बोलाए लीस, कहा तो चलो रेस्टोरेंट में खाना खवाई, घर के दाल चावल सब्जी रोटी काव खाबो, लेके गवा। लागत है दहिजरक पूत बहुत मेहर बसुआ है का? चला हो, आवे सांझे का तबही लागे हम लेई थे खबर अच्छी तरीका से इनके हम। कुछ नहीं मम्मी, हम खाना ना बनाई बनाई। हाँ, हमें ठंडी लागत, हम चली तो ओढ़ के सोवे। अरे तब वहन दोनों चला गए तो हम तू खादरी तो बनाई लियो। लेकिन रहा, बिहान सवेरे हम इन्हें 4 बजे जाए के जगाई, ठीक है? ओकरे बाद उठे, कुल काम करे, खाना पानी बनावे, ओकरे बाद दोपहर में चाहे जहाँ लेके जाए। अरे बाबू, 5 बजे वाला है, हम तो कहते आज जल्दी चलो घूमे ना, ताकि जल्दी घूम के चला आवा जाए। अरे यार, सोचत रहे ना तुम्हें ले चली चिड़ियाघर, इमामबाड़ा, आ भूल भुलैया, ई कुल टहराए घुमाए दिए, ठीक है? अब तू वैसे चलत बाटी एकदम 2 बजे, 3 बजे, तो कहाँ तना सा तो छोट भर एक दिन हुआ था, तो समये नहीं रह जात है। तो इन नाते कही थे 1 घंटा और सो, ओकरे बाद उठा जाई, तुरंत नहा धोआ जाई और चाय नाश्ता चल के आज हमरे सब होटल पे करा जाई। ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन, अरे दरवाजा खोलो ई, दुलहिन। अरे भाई, 4:30 बज के, 5 बजे वाला बाटे। अरे उठा ई कि का बोलत लेटिन रहबो? उठा, अपन चौका बर्तन करो, खाना पानी बनाओ सब के। अरे दुलहिन। देखत हो, मम्मी आई दरवाजा खटखटावत ही, बोलावत ही। अब कहा उठ के जाई, चौका बर्तन करी, खाना पानी बनाई कि तोहरे साथे घूमे चली? अरे यार, खटखटावत हो ना, है नहीं तो सोई रहो। अब उठो तो फिर तैयार हो, चलो निकल चला जाई। तो ये कौन के सबका बनावे खाए के तो बनाए खाए नहीं पावत ही। और बिटुआ कहाँ के, हमें समझ में नहीं आवत है। ए भैया, भैया, ए भैया, छोटकनवा रे, ए छोटकनवा। का हुआ मम्मी? का दिमाग चाटे बाटी यही जुनिया? ये जुनिया उठ के का करी बताओ? कहाँ जाई पानी पीती? अरे हम तो का कही था रे कि चल के पानी पीट, मर काटा, दुल्हनिया जगाए दे, उठ के बर्तन उर्तन माजे, चौका उका लगावे, का बता महारा द्वारा। मम्मी, ओकर तबीयत नाहीं सही बाटे, सर दर्द होत रहा, बुखार बाटे, तो इहे सोई है, जाने 2 बजे सोई तो कम से कम सोए दो ओका। अभी जुनिया ओका जगा दी जाए, उठ के पानी वानी नहाए धोए, नहाए वहाए नाहीं मम्मी, परेशान ना हो तू, ठीक है? बिटुआ कह दो कि बिटुआ बनाए ले खाना वाना, इनके तबीयत खराब है। ऐसा है ना छोटकाने, बहुत अति होइ गए। आज 3-4 दिन से देखित बाटे ना, कहूँ वहाँ लइ जात हो, कहूँ वहाँ लइ जात हो, नुमाइश देखावे लइ जात बाटे। बताओ, ई हमसे पूछत हो कहियो? लेके जात हो, घुमावत टहरावत हो, खवावत पियावत बाटे। तब आखिर में घुमावे टहरावे के लिए तुमसे का पूछी, जब जाए के अन्हा है? हाँ, तो सुन लियो, इन्हें छोड़ दियो, हमें इनका जरूरत नाहीं है। जाने कि नाहीं, जहाँ से लइके आए, वहीं ले जाओ, बहाय आओ कूड़ा कबाड़ा। हमरे घर के लायक नाहीं है ये। और हम तहार दूसर निकहर बियाह करबे, जानो? और नाहीं कह दो, उठ के चौका बर्तन करे, खाना पानी बनावे। जो काम है, तौन काम करे पड़ी, हमरे हिसाबे उन्हें चले पड़ी। नहीं, नहीं, ये कैसे कही बूढ़ा, ये कैसे कही हम कूड़ा कचड़ा होई? कैसे ये कही, इनके हिम्मत कैसे परा, हम इनका जबान पकड़ के खींच लेत अगर हमरे नैहरे के होती है तो। जानी टोला पड़ोसी के होती। अरे यार, हम हई ना, जब हम बोलित है तोरे तरफ से तो तुम्हें बोले का जरूरत है? बताओ, तू काहे इतना परेशान हो यार? सोना, तू बिल्कुल रो ना, रो ना, रो ना, हम हई, हम तोहरे लंग से ना बोली तब तुम्हें बोले के जरूरत पड़ी, और हम तोहरे लंग से लड़े के लिए तैयार है, मार झगड़ा कत्ल फौजदारी जौन भी हुए हम कुल करे के लिए तैयार, तू काहे परेशान हो यार? हाँ बोलो, बोलो, तू का कहत रही, बोलो, बोलो। हम जौन कहत रहेन ना, तौन कहत रहेन। हम नाहीं उठ के काम कर पाइब, हम नाहीं कुछ करबै। केकर जबान खींच लेबो? केकर तू जबान खींच लेबो? तहार हम जिभिया नटिया से पकड़ के खींच लेब बहरवा, एक बात तो जान लियो। अब अपने औकात में रहि के बात करियो। जाने ना जिंदगी तबाह कर दियब हम, बर्बाद कर दियब। अरे अम्मा, चुपाई मारो, तू ही चुपाई मारे रहो, का इतना चढ़ी चली जात बाटू? आखिर तुम्हें का बोल दीसू? का नाई बोलिस रे मेहरवा, का नाई बोलिस है? असली पता है मौगवा, वो तोका पैदा कीस कि हम तोका पैदा किएन? तो ओकर बात मनबे कि हमार बात मनबे रे मौगवा? बस, बस तुहें सास हम जानित है, इससे ज्यादा कुछ नहीं। और जो ज्यादा मूड़े चढ़े कोशिश किहो ना, तो फिर अब बस, अब जान लो, हम बहुत आपन जबान रोकित है, बहुत जबान का छुटहर हई, जानियो। का भय रे अम्मा, का भय? कुछो नहीं, इनके भरे तो हम अकेला ही बाटी। हाँ। पकड़ उहे झोंटवा, लई चल अम्मा, घर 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 घिर्राई के बाहर में पटक। बस सारा इनके नक्शेबाजी निकल आवे वही लागे। जौन भैया के फांस कहिया बियाह कैली बाटे, राज करा सोचत हैं कि चल हम वहाँ राज करबे। अच्छा निकल हमरे घर से, निकल, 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 भतार काटी बिटिया, निकल, निकल हमरे घर से, निकल। औकात में रहि के बात करियो, एक बात जान लिहो, जानो तुमसे हम कम नाई हई। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। हाय रे बाप, अच्छा अम्मा बहरे चलो, बहरे जाओ, बहरे जाओ, बहरे जाओ, बहुत होइ गया, अब हम बर्दाश्त ना होई, एक बात तू जान लिहो। का नहीं बर्दाश्त होई? निकल घर से, निकल, निकल, तू ही ना परानी, निकल घर से, निकल, निकल यही लागे यही दम पर। अरे मम्मी, उ भैया हुई हम कि एक दाईं कह दो निकल जाओ घर से, घर छोड़ के निकल गए हुए। चलो चलो, अब निकला तू घर से, निकले के बारी तोहार है। कानून तो बघारिया में एक बात तो जान लियो, जाने निकले के बारी हमार है। बड़का बेटा, बड़की पतोह में तोरे जाति गहरे दहिजर पूत, तोरे जाति। ताई चल बियाह रात रे, ताई बलबलान रात रे, दुनिया को रहना बतावत रहे। कानून तो तू ना बघारो, जानू हमरे नाते तू उन्हें नाहीं निकारी हुआ। तोहरे हमेशा सौतिया जलन रहत है, तू तो सौतिक लड़िका हो, सौतिक लड़िका हुआ। बड़की भाभी से हमेशा जलत रहू, भैया से जलत रहू, दुनिया काम करावत रहू, नौकर मानिस, सुतारे पेट भर अनाज नाहीं देत रहू। हमार का, हमार तो कुछ नाहीं रहा। हम बहरे बहरे अपन पढ़त लिखत रहन, घूमत टहरत रहन। और शराफत से निकल जाओ तो अच्छी बात है, चली जाओ घर से, नहीं तो हाथ गोड़ तूर के हाथ में पकड़ाई दिया। सुना, सुना, तू इतना अत्याचार करबो, मम्मी घर से निकलबो? हाँ, हाँ, ये निकलें घर से, घर हमरे ना हुआ, हमार हुए। अरे भैया, मने दीन दुनिया तुम्हें हान लाज है कि कुल घोर के पी गए हो तुम? हाँ, हम घोर के पी गए नहीं, ये नहीं घोर के पी गए नहीं। जब ये भैया के निकाले रही घर से, तब इन्हों के लिए दीन दुनिया रहा कि नहीं रहा? चलो निकलो, निकलो घर से निकलो कि धक्का मार के निकारी। यहाँ तक घिसी आए लाइन, जाओ बहिरे जाओ। नहीं, नहीं भैया, धक्का नहीं मारे के पड़ी, हम अपने निकल जाब। अब हमें एहसास भय है बाती कहिया, काहे से हम तू ही खरती उन्हें के सबका घर से निकाले ना, तुम्हें हम बहुत लाड प्यार दिहन ना। नहीं तो हम कहत रहे कि हम भैया भाभी घर से निकाल दियो, कहियो हमरो मुँह से सुनी रहा। मारे आए हैं, घर बर्बाद किहे बाटी। अपने मन का ही चली हैं कि अपने मन का ही चली। चलो अपने मन का ही, चलो, चले दिया बाबा, बहुत नीक कहिया। चलो डार्लिंग, चलो, चलो तोहरे खातिर दवाई ले आई। बाप रे दादा, अँखिया में ये कोरिया लाग गए बेटा के नहीं। हाँ बाबू, अब बेटा के कोरिया लाग गए अँखिया में ये। बहुत मुड़वा पिरात, फाटा जात है। मारी ऐसा लतवा, हम ऐसा उताने गिरन। ई तोहरे सब अत्ता टाइम आए हो काम करे, लइ लइ तसला, आय? कौनी मेर मजूरी हुई? ई मेर मजूरी ना हुई और जल्दी आवा करो। ठीक है सेठ जी, बिहान से और जल्दी आई जाबे। ए सेठ भैया, मनई के जरूरत हो तो हमहू के राख लियो, हमहू कमवा करी। नहीं, नहीं, आज मिस्त्री बहुत कम आया है और मनई का आज जरूरत नहीं, बिहान से चली आयु। अरे मम्मी, आप ही कैसे, का होई गई, कैसे मजूरी ही लागिउ? अरे भैया, हमें घर से धक्का दे के निकाल दीस है। जब से मेहरारू लइके आ है, वही के सारी बात मानत है, जतना उ कहत है, उतना उ करत है। हम अब घरे न जावे। अरे मम्मी, ऐसा कैसे हो सकत है? चलो, चलो, ई लागे आप हमरे साथे चलो, घरे चलो। हम आपका कहा मान के चला रहेन, आपका सम्मान कइ के चला रहेन, लेकिन वो छोट भाई हुआ हमार, वो ऐसा कैसे कह चलत है? चलो, ओका हम समझाइब, जौन हम कहब तौन उ मानी, ऐसन बात नहीं है, बिल्कुल मानी वो। नहीं हमार पुतहु, न जाओ हमार बच्चा, न जाओ, बहुत गारी दियत हो। घर से धक्का दे के हमें निकारिस हमार पुतहु, बहुत बेइज्जत भएन, हम न जाब, अब तू न जाओ हमार बच्चा, नहीं तू गरियाई हमारी। हे अम्मा हे, एक बात बताई दी, तू हमार महतारी हो, हमार सास हो, हम तहार कहा मानित बाटे। बाकी बावनपुरवा में केहू की हिम्मत नाई है, पकड़ के नोच के फाड़ फूड़ के हम बहाई दिया वही लागे ते का जानियो, हम अस्ते से बाटी। धई देब लतवा तो चेपे कई के मर जइहैं। हे, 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 ई पारिवारिक ड्रामा बाद में, पहले काम करो, काम करो। हे सेठ, हे, काम करत रहेन, तू समझबो नाहीं हम काहे करत रहेन। महतारी कहा मान के आए रहेन, ए नाते काम करत रहेन। अब महतारी साथे जाई थी घरे अपने, ओई तोहार ई जौन बनावत हौ ना, कोई से खरीद ली, समझो, मम्मी के साथ हमार रही तो हमरे सब ऊ घर खरान होई। आय? हाँ, हाँ भैया, ई वक्त रहा जौन आज हमरे सब यहाँ आए हन मजूरी करे। नहीं तोहरे वाल कैसे हम खड़े खड़े खरीद लीजिए, हमरे यहाँ नौकरी करते। चलो अम्मा, चलो, चलो हम देखी। दादा रे बाप ने, छोटकन एतना बौराई गए, चना बौराई गई, भार पुआ ढारी और छोटका नाई रही। अरे हमार बच्चा हुआ तो कुल करवावत ही रे दादा। ओ बिट्टू, हाय रे मोरी मैया, बिट्टू जवन दादा सजी संवरी रहत रही, बहुत दया लागत है देख के। भाभी, तोरे आवे के बाद कुल घर चौपट होई गे भाभी, बहुत सुख किहन तोरे राजे। अच्छा रोना, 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 रोना दादा, हम जिंदा है अबहीं, अबहीं तुम्हें रोए जरूरत नाई है। ए भैया, छोटके। अरे भैया, आप आई गयो, आई गएन भैया, आई गएन, आई गएन। चलो भैया, चलो अंदर बैठो, चलो। हाँ, ई मम्मी। अरे भैया, यन्हे तू कहाँ पाई गयो मम्मी कहिया? यन्हे तू का करे लेके आयो है? भैया नमस्ते, दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते दुल्हन, नमस्ते। अरे छोटे, तू हमें बैठावत हो, हमरे मलकिन का बैठावत हो, और मम्मी के लिए कहा तू कहाँ से पाई गयो? एनहू ले जाओ बैठाओ। अरे भैया, ये नहीं हुआ हमें तुम्हें अलग करे वाली, और ये नहीं हुआ घर बर्बाद करे वाली, ये नहीं तो फिर का करे ले आयो? अरे हम एक दो दिन में तुम्हें हियरे आई, जाने हो कि हम जाए अपने भैया के हेर लाई, हमार भैया भौजैया रहा है, लेकिन अब यनका जरूरत नहीं भैया, यनका जरूरत हमें नहीं है, जाए घर से, नहीं घर में जो ये रही तो फिर खड़मंडल मचइहैं और फिर भाभी के परेशान करिहैं। काव कही देवर जी, मना कहा तो मारी तुम्हें चटाक से थी, लेकिन अब काव कही, हम कुछ कह नाई पाइत है तुम्हें, जानो, काहे से शुरुए से तुम्हें हम पाली लायन अपन छोट लड़िका यस, तो अब वह हमें प्यार मोहब्बत तुम्हारे अंदर दिखाई पड़त है, जाने ना, ऐसन का दूसर कहा तो बलिक हम तेका बनाई दे। अरे भाभी, तुम्हें इतना ये परेशान की, इतना सताई, न भर पेट खाना दिही, न पहने के वस्त्र दिही, ठीक है, काम दुनिया कराई, तुम्हें इतना सताई और तुम इनके लिए फिर भी पक्षदारी में खड़ी हो। देखो, वह हमार महतारी हुए, हमार सास हुए, जवन भी हमरे लिए की ही, वो हमरे लिए सब आशीर्वाद रहा, ठीक रहा। हाँ भैया, हमें ये गलती का अपने एहसास है। होता है, बहुत बढ़िया हम सबक पाएन हमार बच्चा। तुम्हें हम ज्यादा मोहानन, तुम्हें घर दी सब कुछ किया। और यन हम कहियो नहीं जानन कि हमार औलाद हुए है। यन हम नहीं जानन कहियो कि हमार पतोह हुए। हम गलती तो करबे कियन, हम गुनहगार तो हइये ही, बहुत बड़े गुनहगार है। हाँ मम्मी, तो यह घर मा तू तबे रह सकत हू, जब तुम्हें भैया भाभी माफ करिहैं, तबे तू यह घर मा रह सकत हू, नहीं तो हमरे घर मा तोहरे लिए कौनो जगह नहीं खाली है। भैया, भैया, हमें माफ कर दियो। ए दुल्हन, माफ कर दियो। अरे अम्मा, ई का कहत हो, पगलाए उगलाए गई बाटे? अरे हम तहार लड़का हुई, मन कही मरबो, मन कही चुपवइबो, मन कही खेलइबो, मन कही दुलरवइबो। ई कुल का तू करत हो अम्मा? अम्मा, हम माफी हमसे मांग के हमें नरक में डारती हो। नाही दुलहिन, ई तो तोहर बड़प्पन हुए, बाकी तो हम माफी के काबिल नाही है। मम्मी, ऐसा माफी अफी ना मांगो, हमरे सब लड़का होई तोहार। लेकिन हाँ, हम ई जरूर चाहित है कि भैया लोगन का बताई दियो, तमाम बहिनी लोग ऐसे ही ना जे आपन परावा करत ही, तो वही सबसे जरूर बताई दियो। हे भैया, बहिनी, बाबू लोग, हम आपको सबका बताइत है कि आपको सब आपन परावा ना करो, जतना उचित हुआ वतना करो, अनुचित केहू साथे ना करो। नहीं तो जेका खरती अनुचित करबो ना, ते तहर साथ नहीं निकाल के। हाँ मम्मी, ई काम बहुत बढ़िया किहू। अब चलो सब साथे रहा जाए हंसी खुशी।